बाबू। हाँ। दुलहिन रहे बीमार। ई का बा रे? अरे बाबू, तोका कहानी सुनावत है। दुलहिन रहे बीमार, निरहुआ सटल रहे। हाँ, काहे के नाही? और खास करके डीह राजा महाराज, जे कहा थान हुआ, परान हुआ, देवी हुआ, देवता हुआ, जे करे कराए हो। आज बैठ गया, उतर के डील छोड़ के कर बैठ गया। न रात में बहादुर तो का एक जीव न दे। जो नंगा तोहन दे, खास कर देगा, असल को होगा तो। थू, थू। ए निरहुआ, का रे निरहुआ, कहो कि लागल सनहिया कि डोर बा मयरिया, लागल सनहिया कि डोर हो। का बा, बोलावत हा? बैठा। निरहुआ कहाँ गवा? तैयार उयार करे यही आवत है, और अपने बहुत मन के होइ गया है। का भवा? जात होत नहीं है स्कूल। स्कूल ना जाता है? हाँ। का करिहें? का करी? अरे पढ़िए जइहें तबे तो शिक्षा पइहें। हाँ, लेकिन अब जाते ना, ना का करी अब हम? अब तुहिन समझावा। जा भाई लेके आओ, तुमका हम ससुर के बताए कहीं ना जाइए आज। जाते लिया के आवो। हाँ, लिया के आवा। बतावा ससुर के अपने मन के होइ गया है। आवे तो आज ऊ लाठी मारने तो सही न होइ जाएंगे, जब तक पढ़े न जाएंगे। का रे, हुआँ तो बाबू लखत हाँ पढ़े बिना और ते हियाँ खेलत है। अरे अम्मी, इतना देर बाद खेलत ही, कान क्या खेलना, कदे बर्बाद ना हो। पढ़े न जाबे? पढ़े हम ना जाब, जान दिया है। चला अपने बाबू को बताई द्या, तो हम नहीं जानी, चाहे पढ़े जाए चाहे जिन जाया। चला, आज तोरे बाबू गुस्सा न हुआ, हाँ। कहाँ बाटे? घरा। कहीं देर होइ गया बे, हुए ना भइन। ससुरवा कहा करत है? आवे देन के हम। ए लिया का आई है? खुशी रहा। आओ बाबू। का करें बाबू? काहे गुस्सान हा? पढ़ा वढ़ा ना जाबे का ती? अरे बाबू, हम पढ़ा उढ़ा ना। तो का करबे? अब खेले के टाइम है, पढ़ी चली हम। रोज रोज स्कूल जाबे करी। भाई से ऐसा ये तो खेलाएंगे उम्र है। का करी बाबू, गाँव के लौंडवा ना के साथ खेली। सीधे चला जा पढ़े, ठीक है? पढ़े ना जाब बाबू हम। काहे ना जाबे? रोज रोज पढ़े जाई हम। चला जा ना, मारा ना तो है, सही नहीं जाबे। बाबू। हाँ। दुलहिन रहे बीमार। ई का बा रे? अरे बाबू, तोका कहानी सुनावत है। दुलहिन रहे बीमार, निरहुआ सटल रहे। हाँ, काहे के नहीं? ये करबे करबे तू। बा, अम्मा देख लेंगे बाबू मारती हैं। मारे ना जब गलती करे हा। ये तोका सब पढ़े खेलता, तू खेलत हा। सीधे चला जा पढ़े, नहीं तो वही जानता है। का जानता है? वो मार मार ना, ये मुतई लगबे तू। नाही बाबू, हम स्कूल ना जाबे, अब जल्दी खेले देते हैं। कबो कह देकर खेले जा बेटवा, हमार दिल गदगद होइ जाए। खेल के गदगद आवत होइ जाए। जा पहले एक बार बाइक लेके आवा, कैसे ना जाइए। रुका, लेके आओ ते बे। लाओ ना, तोरे बाबू कसमा। और पेल जब मुना में ज्यादा बोलबा तो पढ़ाई लिखाई नहीं। ले बैग ला दे। ले पढ़े जा। ठीक है बाबू, जाते। करे। अरे बाबू। ले जाएगा पढ़। एक ले। देखा था बैग लाए तो ओका नहीं ले जाता है, टायर ले जाता है। जाते बाबू, मारा ना कराए। चला जा, सही से पढ़ा। अगर कहूँ घूमा दिखाई है ना, तो जौन हाल करब सही होइ जाए। चल दे बाबू, तो पढ़ लिख के नाम तो बदनाम कराओ। बदनाम ये कराया? कैसे लड़के पैदा कइल हो तू? अब हम का करे, का हम का जानते हैं इतना बदमाश लड़के पैदा हुई है। ससुर के देखा दिया है, पढ़े लिखे नहीं कहा था, जाते तो बदनामी करावे। जा, ठीक है, देखे रहू, अगर इसा कहूँ घूमत दिखाए, बताओ हमका, ठीक है? ठीक है। तनी तू लखी रहा करा। हम तो देखबे कर, चला। चला। खाना पीना बनाओ। अरे मम्मी, अरे मम्मी बचावा, पेट पिरात है बहुत तेज। अरे अम्मी हो, बहुत तेज पेट पिरात बा। का भवा निरहू, का भवा? अरे बहुत तेज पेट पिरात बा हमार। अरे उठा, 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 चला। हम चल ना पाऊबे। अरे भैया कोशिश तो करबे एक बार तो। बहुत तेज पिरात है। हाँ, उठा, उठा, आराम से उठा। अरे अम्मी हो। रुका, लई चलती आराम आराम। अरे अम्मी हो, अरे अम्मी हो। ओ काका। का हुआ? अरे वहीं गिर गया ना, रास्ता में पढ़ाई जात रहेन हैं। देखे स्कूलिया को दूर पे गिरा रहेन हैं। कोई मारे पेट वोट पिरात है? ना, मारो ना, अकेले रहेन, वहीं पेट वोट पिरात है, बतावत रहेन। अरे ई सार कला करे हो, पढ़ाई ना जाए रहने के मन। नाही, सही है। अरे अम्मी। अरे निरहुआ, निरहुआ। का बाबू? ससुर स्कूल जाए एक दिन बाबा नखरा पीला था, हाँ? अरे माँ, पेट पिराता। पेट पिराता है, स्कूल जाए यहाँ तो। अरे अम्मी हो। भाई खेले को तो ना पेट पिराता। अरे सही एकरे है, तब तो रोते है ना, इतना रोवत। तुमन बढ़ाए नहीं है इनका ससुर के। का हम बढ़ाई है, अब जेकरे दुख हो तुहे जानत है। हाँ, लिया चला फिर दिखाई कहूँ और का बताई। हाँ, एका दिखावा, ये ना बहुत चला फिर पकड़ ले। तकलीफ बहुत ज्यादा हो सकत है। अरे बाबू। अरे बाबू। यहाँ ससुर। याद नहीं आई, स्कूल जाए बहुत कला कही है। चला दिखाई तो वो झलक। तो आई ना। हाँ। तो कम से कम 5-6 हजार रुपये जो चूना लगाऊ। पैसा तू बोला करा। ठीक है, ठीक है। देखब हम, पैसा तू जौन है बोला। ठीक है महाराज। हाँ। देखा आज आटा है, हम लगाओ भौरी। फिर जाब चार ठे मारब सौरी। चुप रहा, भला करे। अरे यार, हम भौरी लगा, तू सौरी मारबा। और का? राम, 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 राम। चोखा। हाँ, हाँ, चोखा, हाँ, चोखा। चार ठे आलू लाए, बनाऊ चोखा। वो कहते रहे महाराज। हाँ, चोखा खा, किसी की जान ना खा। महाराज। हाँ। वो देखा, तीन जने काने किया। हाँ। वो एक बुढ़ान आवत है। हाँ। और बिचवा में ओके के अटे टोपी ओपी सजा बजा बा। हाँ। ओकरे किनारो माल आवत गया है। माल आज मेहरारू आई। मालिया। मालिया? हाँ। छटपटा लागे अब तू। आवे जा तो भाई, हमरा कोई लगे आवत हो। हाँ, हाँ, हाँ। इहे कैसे आवत गया है? हाँ, बस, बस, यार, हम दिन काला खाया। मान लो, हमें तो लिखने आवत हो, तो हमें तो लगे। महाराज, हाँ। अगर आज लेकिन भाग जाओ। का यार, चला ये नाक कटौया? नहीं, नहीं, महाराज, नहीं भाग। हाँ, जोता। जोता जिन, हेंगाई क्या, आलू बोआ का है। फिर का कही? जाओ, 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 जाओ। जाओ तो खास कह के। दुहाई खड़ा महाराज, जने महाराज, ओका जोड़ा बांध दे। दुहाई गिदगिदान की, दुहाई गिदगिदान महाराज, ओका जोड़ा अवघड़ दे। अवघड़ जिन दे। हाँ। जौन भैंसिया बानी ओकर ऊपर फेल दे। चेलवा बड़ा तेज है तो। हम भाई अंधा वीर बाबा के तोहका जोड़ा पहलवान देबै। खास करके बीमारी खींच के लावा जहाँ पर हो। खींच के लावा, हाँ, खींच के लावा। खींच के मेघा महाराज, हे मेघा महाराज, जल के रहने वाले, बाहर निकला, बाहर निकला, तोहका जोड़ा सांप देबै, जोड़ा सांप देब, गच्च से ले लिया, ले लिया। निरहुआ? बीमारी आवत गया है। ये निरहुआ? आवत गया, आवत गया है। बाबा, हाँ। का कुछ समझ में आइस? माल धनी भूत है। माल धनी भूत? हाँ, तोहरे गाँव के दूसर मेहरारू लाए हैं। हाँ बाबा, हमार पड़ोसिया। ओहो, तो उ माल लेके आई ही बेहा घर से। हाँ। तो माल लेके आई, वही माल धनी भूत इसके ऊपर किया गया है। अच्छा। कैसे ठीक होए चेला? हम बताई? हाँ। सुना फिर। हाँ। 5000 रुपया, इतना मोट अगरबत्ती लागे। अच्छा। हमका ले जा, हम लउबे। तू लउबे? अगरबत्ती एहन ना है। हाँ। जौन स्प्लस अगरबत्ती। अच्छा, अच्छा। हाँ, और एक एक जन का लागे। हाँ। और उ लागे, महाराज का? 7 तोला गांजा, सात पैकेट अगरबत्ती, हाँ। और 7 तोला लवांग, 7 तोला कपूर, 20 नह का खिचुही, खचुही। हाँ। 12 बजे रात में, नवरात में बीमारी एका करेक बा। पहले महाराज ठीक है तब तो। का हो चेला? हाँ महाराज। या काल है जौन के छोड़ दे 9 दिन का। महाराज देखी? हाँ, देख लेता तो। रुका महाराज, देखा तनी। ए! का भाई करत है? अरे हाँ, अरे भाई हो, हाँ, हो, का बोला, हाँ? ओ, हमारे मेहरारू देखिहैं। महाराज तो कहीं देखा? ए, हो चेला, का देखत है? मेहरारू देखत है। मेहरारू नहीं देखत है, सोवत नहीं ना। बताई? हाँ। सब ठीक होए, अपने मेहरारू चुम्मा देवा तब ही ठीक होए। अब आई सारे मार फूट जावा तेरी। ओ, हो, हो, हो। बंटहा ससुर। बंटहा लगा, ठीक है? कहो बाबा, अइसने चेला रखे है का कि जे आओ तो किसी चुम्मो लेत है? चुम्मा ले आराम हो जाए का? हाँ, आराम हो जाए। जय हो खास कई के थान महाराज। का चाही? हमरे का तो हमरे जो चुम्मा चाही ओझवा। हमारा चेला का चुम्मा? ए, ए, यो, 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 यो। कहाँ भाग गया हो? का करे? चुम्मा उम्मा ना देब हम। दई द्या। नहीं, चुम्मा उम्मा ना देब। का है? हाँ बाबा। ये ऐसे ठीक है, कहा बा तोरे चेला के चुम्मा ले। बाबा ई सही कहा था है। हाँ? काहे बिना ई गरहा सड़वा लगे ना? हाँ। चुम्मा लेत रहन। हाँ। ई बिना भूतवा पेले बाय करे। तो चलवाए क्या है भूत, का करी हमरे चेला के चुम्मा लेका? बाबा देखा था अरे चेला को हुला जा वहाँ चुम्मा लेके। चुम्मा उम्मा। बाबा, हाँ। इनका ठीक करा, हम चली। इनके ऊपर से उतार लेते ही। हाँ। और उतार के हम बांध देते ही। बांध दे। तू नवरात में आया। अच्छा। जौन दिन नवमी हुई, हाँ। 12 बजे रात में उठा के झोंक दे के आओ। ठीक है बाबा। जय हो खास करके डीह राजा महाराज, जे कहा थान हुआ, पवन हुआ, देवी हुआ, देवता हुआ, जे करे कराए हो। आज बैठ जाओ तो के डील छोड़ के कर बैठ जाओ। नवरात में बहादुर तो का एक दुगना दे। जो मंगे तो हम दे, खास कर अगर असल को हो तो। हाँ, हाँ। उतर जा, उतर जा। करे ली रहुआ? बाबू? हाँ बाबू। हियाँ कहाँ आया है घूमे? हियाँ। तोरे पेले रहा भूत। भूत? ई बिना उतरवावे रहे बाबा लगी। तोका हम कही थी कि जा जिन पाउडर क्रीम लगाई चलत गया है। बाबू बता रहे तो करना, वहाँ माल है। हाँ, माल नहीं, पेले रहा भूत तबे सही रे यार। परेशान कई धई दे यार। और ओझा, का हाल बा? ना, ठीक है, तो कल नवमी के दिन आया। हाँ। नवमी के दिन आया सबको लिया के, मैं बाबू को अन्ना का। बियाह करउबे का पंडित जी? हाँ, बियाह अपना कर, बिदाई कर दे तुरंत हम। बियाह कराया होता है, यह कैसे है बड़ा लड़का? अरे बाबा, ऐसे है ये भाई ससुर, का करी, ऐसे हम परेशान खुद ही हो गया ही। देखा, मेरे चेलवा का किया होता है। देखा, कहाँ चेलवा काम ना है बा? या, देखा? ए, ठीक से बोला। नहीं, जोन बांधे, छोड़वा दे। नहीं, नहीं, महाराज, छोड़वाए जिन। छोड़वाए जिन लगा। हाँ, ठीक कहा था, खोल दे तो डबल चढ़ाई कर दी है। नहीं बाबा। वो ठीक कहा था। तो बाबा चली हम लोग। पहले पैसे दे, पहले 551 रुपये पहले चढ़ावा, तब जाए, मैं खोले चलता ही। खोला जिन, है नहीं, अगली बार आओ तो दई जाब। दई जाया। हाँ। नहीं, जितना बांधे रहब ना, जितना और बांधे, सब खोल दे तोरे बेटा नु कुप्पा। नहीं महाराज, ऐसे जिन करा। एका देखा, कैसे टुकुर टुकुर रखा था। अब किया तो दई जा। ये मूंद ले। ला अपन टोपिया। हाँ, टोपी दे। चुराई ली है। चुराई ना ही। देखे नीक लागत है ना पहिने रे। हाँ, तो महाराज चलिए हमसे। जा, आ जा। ठीक है महाराज। जा, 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 खुशहाल रह जा। महाराज चलता ही। हाँ, चलो, चलो। चेला जी चलता ही। अरे बाबा उठावा। ससुर। अरे बाबू। भाई मार निपुर गया बे। ई जहाँ रहत हमेशा नवादिन करत रहत है, कबो ठीक से नहीं चलत। चल।